चल बा दरोगा, इनका लइया पहिले। भाई चलते भाई, चार लाठी मारा इनके दरोगा। मालिक, बचा ले मालिक। अरे मुंशी, तू कम पे ना भैया, मुंशी यार। कहो, कब अपने सब ई गरीबी से मुक्ति पावा जाए? पता ना यार, अपने सबके किस्मत कब बदले। कौनो पता ना, ऐसे करत करत मर जावा जे। हाँ राजू। 250 रुपया मिलत बा। हाँ। कइ दिन जे कि भट्ठा मालिक से कि रेट बढ़ावे अपने सबके कुछ। और का? हैं? और का राजू, अपने थोड़ी बा, यहाँ मेहरारू लड़किया देखे के बाटे। हैं? 250 अपने खर्चा ना पूर होत बाटे। तो बा, एका समकियावा ना, ओकरी बाद है ये लकड़ियो जौन बा सब में छितराई बा। हाँ। हाँ, लइ चल के हो वहीं गाँजे के बा। अच्छा। हाँ, और जौन अपने हियाँ सथवा कमवा करे आ रहे हैं। हाँ, नन्हे दोनों राजू एकदम टेंट मेंट हो टहरा तहाँ। हाँ, अब यहीं देखा कहूँ से टेंट मेंट मार के, हे ऐसे ये सीटवा धरा जानता कैसे? हटो, मिट्टी लग गई। हाँ। फिलहाल धरा, अब जब अइहें देखा जाए। लेकिन हे विनोद भाई। हाँ। उन्हें राजू अपने सबके सथवा आयन, लेकिन उन्हें राजू अपने सबके देखा था कैसे है, और मालिको उनके बराबर कपड़ा ना पहना था। हाँ यार, उन्हन दोनों जितना अमीर होइ गए एक महीना में, हाँ। उतना तो मालिकवो अपन अमीर ना, भट्ठा मालिकवो। हाँ, और का? ना? और का? आवा, एक धइ लीजिए अपने सब। का लकड़िया धइ ली? हाँ। चल, थोड़ा सोताई। अब इंतजार करी, बनहु तो जने आवे तब खटब। और का? उठावा। जल्दी रखो का? हाँ। लकड़िया बड़ी ओजन बा। हाँ, पानी सोखे बा, मजाक। हाँ। अब वहीं के। हाँ, उठावा, उठावा। अब जानता? हाँ। अपना उसका आवेदन करा जाए। हाँ, बहुत टेंट मेंट हो घूमत हैं। और का? बैठा यहीं, बैठा। अइहें तबे होए काम अब। अपने सब जौन बा गांड फाड़ के मेहनत करी। और का? कुल मेहनत कर डारब, लास्ट में अइहें कि झाल नहीं होई, या थोड़ होत है। अच्छा, छत्तीसगढ़ से अउरो मजदूर आया है एमपी से। और का? आवे दे। तो पार्टनर, झगड़वे मगड़वे कब्बे से यार करत अहा। नन त दिहाड़ी पेले होइहैं कहियो। चुप मरते आ। अपने सबसे ज्यादा अमीर बन जाई हम सब। ये तो अपना प्लान जानता है, स्पेशली है। तो और का? सबके बस में दो नंबर काम करो। बात ना पार्टनर पर, मतलब, ए, गदौना बा जानता है? बा नया निकारी ने बतावत है काला। हाँ, सही कहा था। तो चला जाकर मैं देख तो ली कम से कम। चला देख। ना सारे बुरा मान जाए तो। सबका लागत भट्ठा हम काम करते जानता है। आपन सबके काम दुई नंबर वाला आटे। एक अच्छा थोड़ा पता बा। ये बताए जात बा। ये बताए, सही बात है। तो और का? उनके सबका बस के बा इतनी बड़ी लॉलीपॉप खाई ली है? बिल्कुल ना यार। कौन चीज भाई? चल के अपने से थोड़ा था ईंट ओट बहवा ली और लकड़ी वकड़ी रखवा ली। जानता है? हाँ यार, चला रखवा ली, नहीं मालिको माला बुरा मान जाए तो यार। तो अनौ दूसरे बुरा मान जाई है, झगरू मगरू जानता। चला अब देखी, झगरू मगरू का। थोड़े नहीं काम करे के बा हमका तुमका। अरे वो तो जानते हैं यार। पर झगरू मगरू देखी तो। आवा, चला। आवा, आवा। आवा, आवा। का भैया, हमरे सभे जौन बा कब्बे काम करत ही, अब खट खट मर गएन, और तोहरे सब अबहीं टेंट मेंट होए का आवत हा। लेकिन हमरे समझ में ना आवत बा हो झगरू, इन्हन इतना मेंटेन कैसे रहत हिन? बात तो सही है। तोहरे सबके कभो समझो में ना आए। काहे का? माँ तो कामे अजीब बा जानता है। हमरे साथे आया, एक महीने में हमरे सबकी तरह बन जावे। कैसे? कैसे? गुप्त बात यह जानता है। तक अंदर दुई नंबर के काम करी थे, दुई नंबर काम केहू जानत नहीं। इन्हें तो बड़ा तेज निकरेन हो। तबे तो देखत है, इन्हन एक महीना के अंदर कितना टेंट मेंट आवत है, केउ कहे भट्ठा पे काम करता है, और हमार तो है तो देखत है ऊपर से नीचे तक फटी पड़ी है। एक दाँत हमहू ना मुँह देखे, हम सोचे मालिक आवत है। हमहू इनसे सबसे जौन बाटे, ये सब तो ठीक है। सबसे खराब तो अपन मलिकवे पहिरे रहत हमेशा। इन्हें तो ढेर नीक है। और का? लेकिन मलिकवो देखत हा, शक ना कर पावत बा, ना ओकरे समझे में ना आवत बा, कितना अमीर कैसे बन गए दोनों मिला। वो सब ऐसे ऐसे कपड़ा पौधे अगर हमें सबके साथे आ जावे, तो यह ऑफर दोबारा मिले नहीं। मिले नहीं। लेकिन अपने सब मेहनती यही, गलत काम करबे तो पाप लागी। हम जो गलत न करब, ये मेहनत मजदूरी के खाब, गलत काम न करब। ऐसे दुई पैसा कमाए के टाइम हो जावे। चाहे जौन होए, ईमानदारी कमाब और ईमानदारी खाब। अरे झंगरू, मंगरू कम से कम कुछ कहे तो कम से कम तोरे दिमाग में तोही समझ जा। अल्लाह, ये मंगरू तो पढ़े लिखे ना, ना तू तो यार हमरे साथे पढ़े रहा 5वीं तक, वो तो एको ना पढ़े हैं, तू समझदार लागत है, इनका ज्यादा चला साथे मिल के काम करा जाए, खूब पैसा छापा जाए। तू का पता बाटे, अब भाई हमें 2 दिन बा ना कहो पार्टनर। हाँ, 2 दिन। 2 दिन बाद जानता भाई, R15 लेनी है। और हम, मैं बताई थी? बता दे पार्टनर। वो ड्यूक ले, ड्यूक। ई भैया ड्यूक का बा? तू ना जानबा। गजब बेइज्जती है। जानता मंगरू भाई, समझा यार। हमरा सब भैया मेहनत के कमान है, एक साइकिल लेहन और हमार टायरे ना रहन पिछुआ। तब बस कहते मंगरू भाई, साथे मिल के करा जाए, एक, दुई, तीन। अगर वही आवत ना ठीक बा ना, हम तो तीन जने हम पैसा भंडार पूरा लगा देबे। पैसा, बता दे पैसा। जौन साइकिल ले है। ये तोरे सब तो कानी कौन कौन गाड़ी ले लिहे है। झांगरू लेहन तो कहा था हमार टायरे ना रहन, अलग से लगवाइन है, हम लेहन तो हमार हैंडले ना रहन, डंडा लगाइन है। ये आते हैं तोरे सब इतना बड़ा आदमी बन गया, सतवे आया है। कहा तो है आइया माला माल कह दे। कड्डे रुपया के खर्च नहीं है। खुदा ना राजू, हम सब ये था, ये सालों चलते हैं। सही बतावा, मलिकवा के शक ना होत ई 2 नंबर कमवा? कहाँ शक होए, उनका का पता, जानता का करी थे? जौन ईंटवा वाला कमवा ना होते, हाँ। एक ईंटा उठाई थे, हाँ। फिर दू उठाई थे, हाँ। मन का चार उठा ली थे, लइया के जगह रख दी थे, हाँ। फिर ओका ट्रक में लदवा के भेजवा दी थे। इतना बड़ा खिलाड़ी। मंगरू और झंगरू भैया, जान ला, तू हमरे साथ एक आदमी है, तू का प्लान बताई, केहू और से शेयर ना करत जाया। बात बहरे ना जाए। बात भैया बहरे ना जाए, हमरे सब गरीब मनई है, खटत है, कमात है, तू सब जा, तू सब बड़ा आदमी बन गया, हम सब गलत काम न करबे और मालिक को बतौबो न करब। चला हो, इनके सब के बस के ना, इनके सब ऐसे कमाई है, ऐसे मर जी। ओ, तू तो यार बड़ा मित्र है यार, तुम्हार बात ना सुनता है, मान ला साल पागल आता है, जंकी है। इसको समझ में वैसे होना है, जानता है, पढ़ा लिखा थोड़ी ना था ना। दूसरे दिन दूसरा फेल हुआ बाटे। तू तो यार मेरे से पढ़े कुछ नहीं था। चला छोड़ा। अरे पार्टनर यार, हमार मित्र आता है यार ये। इनके सबके नसीबिये में पैसा ना तो कर। ना करबे फिर, हाँ? गलत काम ना करब। ठीक है, जा भाई। लेकिन हमरे सब एक बात बता देते हैं, गलत काम का हमेशा गलत नतीजा होता है। अरे तू हमें ना बतावा, ठीक बा? हियाँ आ रहे हैं, तू का अमीर बनावे, तू मारा था कला करता हमसे। जब होए ओकर देख ले। जा कहियो फंसब्या। अरे तू जा। फंसिए। चल अपने झंगरू तू का जान ला, अब चांस बा तोरे पास। अउबे ना मैं साथे। चला पार्टनर, मारे दा यार इनका। फंसब, पैसा देख छूट गया। छूट गया? का भा? हमवा ये हमहू करी, तू करत है, बहवावा का। चला ठीक बा। पार्टनर, आवा। आवा। अमीर होई गया, का बहवावा नहीं करबे? ये समझी आवा। हियाँ ना आए। हाँ। हियाँ समझी आवा। हियाँ बहवा। पकड़ा है का? गुरु बाबा होते का बा? होई गया, चला। अब ना करबे? ये तो हम रोज करीत है। इतने काम का, इतने तुमका मंगरू भाई इतने कहत रहे, इतने काम करे के बाटे, पैसा, पैसा बा, ना मानता, जा, ऑफर खत्म। चला हो, पार्टनर, मरा ही गरीबी में तू। हमें दुई ने करिए का? का करे बे? तू ऐसे ही बतावा, एक ईंटा कितने के बिचात बा ए समय? 6 रुपया। 6 रुपया? अब हम एक एक दिन में कहत हाँ, झउआ भीटा 50, 100 गायब कर देते ना, मालिक का पता ही नानी सब। अब मालिक को ससुर देखा, कातिन ना है, 100, 200 ईंटा कौनो मतलब ना होत, यार बाहर होबे करत, इतना बड़ा भट्ठा बा। अब इन्हन वही फायदा उठावत हिन, लेकिन अपने सबका बतावक ना, अपने वारी खाइन। गलत काम करत हाँ, अपनो एक दिन पछतइहैं। और कहियो न कहियो सच्चाई सामने अउबे करे। इतना तो बस समझाए दे, यही समझावे के फर्ज रहा है। चल, ज्यादा जौन मन कहे तौन करें। चला बहवा एक ठी दू ठी और चली मालिक से कुछ ले दिहाड़ी अपने सब। अब आवा चला, हाँ, अब संझा के लेके बाद भी। हाँ। बहा दी एक ठी और दू ठी। बस करा जानता है, अब थोड़ा कुछ लेवा जाए तबे काम होई। हाँ, कुछ ताकत वाली चीज आए, अद्धी। 30 रुपया में आई है? ना है, 70 मा। 70 मा? चला, 70 वाली पियेंगे और शान से जियेंगे। ए, रुका, रुका, रुका। हाँ। का हो, कस भाई आओ तो देखत रहे, कमो करे यार, तू तो कैसे कमो करता है? काम ढेर करे, थक गए, अब जाती मालिक से पगार ले। हाँ। हम दू जने अकेले काम करता ही। वह दू मिला कहाँ गए? उन्होंने दोनों टेंट मेंट होके टहरा ता बढ़िया कपड़ा पहिन पहिन। एक एक लकड़ी बहाइन, एक एक ईंटा बहाइन, कहता बस रोज ऐसे करीत है। मालिक, ई बतावा, उनके पगरिया बढ़ाए दे या तोरे सब? नहीं यार, पगरिया कै बा? सरकार चला बतिया तो सुन। चला। चला सरकार बतिया। उन्हें तो तू सबसे नीक नीक कपड़ा पहिन पहिन टहरा था। यार देखा, इनसे कुछ कहो बात। का बा हो? मालिक, पगार ले आए ही। इतना जल्दी पगार काहे? मालिक, कुछ मिल जात, 70 वाली पी लेइत मालिक, तो थोड़के जान में जान आई यार, कमवा मन से करी, दुइये जने काम करते ही जानता है। कहाँ गए हो दो जने? बतावा हो। चार जने और हैं तोरे सब? उन्होंने दोनों मिले टेंट होए होए टहरा था, टेंट मेंट होए होए। टेंट होए होए? और का, एकदम बढ़िया पहिन पहिन, बढ़िया जूता, बढ़िया कपड़ा पहिन पहिन टहरा था। मालिक, ई सही कहत बा, हम अपने आँखी से देखेन हैं, न हो तो मुंशी से पूछ ला, न हो हम बताएन हैं। ई जान ला कि उनके सामने तुहू गरीब लागत हा। मालिक, ई चप्पल तू जौन पहिरे है ना, ऐसे नीक ओहन पहिरे यहाँ, तोरी से नीक नीक ओहन कपड़ा पहिरे यहाँ। तोरे विश्वास न है, मुंशी से पूछ ला। कहो, ऐसे बात बा? हाँ सरकार, सही कहता हूँ, कहता हूँ, नहीं, कमो ठीक ना करता, रोज एक लकड़ी बहाई के चल देता है आरी वारी। हमरे सबे एक टाली ईंटा बहाएन, उन्होंने दुई ईंटा बहाएन। कहो, पगरिया कितना बा इनके? बराबर तो बा? पगरिया बराबर है। अरे, पीछे होत बा, नजर रखा तो। बोला, कुछ पूछ लो जरा सरकार। उनका रंगे हाथे पकड़े के बा, नजर रखा, देखा। चला, ठीक है। कुछ गलत करते बतावा। चला, पगार कुछ दिन बाद, उसके बाद मिले, ठीक है, जुगाड़ कर दे। सांझ वाला मालिक दे दे है। हाँ, चला, समय तक मिलिए। ठीक बा मालिक? ठीक, ठीक। लेकिन मालिक, उन्हन के ऊपर ध्यान दे। हाँ, मुंशी से कह दे, नजर रखिए बराबर। मालिक, थोड़ा बढ़ाए देते हैं पगरिया। चला, सोचित है। ठीक बा मालिक, हम सब चलते हैं। ठीक, ठीक। कहो मुंशी, उन्हन जौन कहत रहे सही आई? उन्हन सरकार गरीब मनई यहाँ सही न बोली, बहुत दिन से अपने काम करता है, ठीक है। हाँ, देखा, नजर रखा उन्हन के ऊपर तो। नजर रखे के पड़े जरूर है। हाँ, रंगे हाथ पकड़े के बा यार, ऐसा करे सोच बा। गलत हो गया। हिसाब उसाब सब एकदम ठीक चलत बा? हाँ मालिक, हिसाबो सब बिटो उटो सब ठीक चलत बा, बस उहे 100-200 ईंटा रोज यारी वारी होत रहा। और तोसे कही थे तो कहा था तू उतना भट्टा यारी चलता रहा है। हाँ, उतना होत रहत है। हाँ सरकार, नजर रखा जाए। हाँ। जा देखा, का करता है। पार्टनर। हाँ? कहो, मलिकवा मुंशी देखात ना, देखा पिछवा। देखी? अरे कहाँ हुआ था, देख, वहीं देख ला। देखात ना ना मलिक वलिकवा। अरे सबसे हरामखोर तो ना, ना, झंगरुआ मंगरुआ, उन्हों देख लिया। आओ देखिए, आओ। एक मिनट तू देखा, एक मिनट हम। हम झाँकी? अरे और जनी झाँक ला। बस, बस, कीरा बिच्छी काट ले, सही हो जाए। अब चला अपन कमवा करी जानता है। रास्ता क्लियर बा। 2 नंबर वाला कमवा अपन। तुरंत अंजाम देवा जाए, ना कहूँ देख ले उख ले तो। आवा जल्दी जल्दी पैसा बनाई ली। जानता पार्टनर? का बा? सबका लागत हो जानता भट्टा के रिजेक्ट माल आ। यह सोना अटे। अपन सब वाला। जल्दी, जल्दी, जल्दी करी। ए पार्टनर। हैं? अरे बाबा, जो ले रहा, कहाँ बा, रखिया कि ना? खत्म बा, अब पूरा बंडलवा मंगावे के पड़े। आवा जल्दी जल्दी करा यार, पार्टनर। बनाया रहा, रख ला, रख बलवा दे बाटी जानता है। माल में डिलीवरी ना है, देरी नहीं है। जल्दी आवा। जल्दी जल्दी ले चला। एक आध दो, तीन चार ठो ले ला। अरे पार्टनर, सब काम ना करो, आवा, जल्दी आवा। अरे जानता पार्टनर, देखा था, एका तू कबो भूल के ईटा ना कह जानता है, ये हमारा बिल्कुल ना। सोना है, सोना। बहुत लंबी छली लगा दे पार्टनर। कता पार्टनर, 2 महीने में कितना माल इकट्ठा होई बा? बात तो सही है। इतना तो भट्टा मालिक के पास न हमका लागत बा। अरे भट्टा मालिक बहुत चतुर बनत हिन ना, हम ना जानता, उन्हें भी उन्हें चापत है हम तो। अरे कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? सोना आपन ही, इस महल खड़ा करा दे। जला ईटा उठावा। हाँ। माल उठावा, माल आई सब। आवा जल्दी जल्दी। अरे रुका राजू, अब का भा? रुइया खींच ली सरकार का, जौन देखावे के तनी सबूतवा रहा है। चलाओ, चली, हाथ वाथ धोई राजू, खाना वाना खाए बा कि ना? अरे बिल्कुल। प्रयोग करे के बा का, ट्रकी आवत होए आपन। जानता है? आज जानता है? पौआ मारे कोई। कहो, ई तो हमरे भट्टवा क रिजेक्टेड माल है। इन्हें तो पर्वत खड़ा कइ दे हैं, का लाय लाय। सरकार के बतावे के पड़े, तबे सारे एंड से घूमते हैं इन्हें। सरकार! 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 सरकार, सरकार! का बा हो? उन्हें रिजेक्टेड मलवा पूरा पर्वत खड़ा करे हैं, तो यहाँ चैन से होता। हाँ, उन्हन का? सबूत देखा, जौन झारखंड दूध बोलाया रहा है। देखा था, कितना बड़ा पर्वत है। ए राजू, अपन तीने ठी रहा है। अरे, उन्हन तीन से बड़ा खड़ा करे हैं। मालिक उन्हन गाड़ी ले ले हैं चार चक्का, वही ईंटवा से बेच दे। और जल्दी करा ना, उनके माल डिलीवर होए वाला बा, गाड़ी ट्रक बुलाए हैं उन्हन ले जाते हैं। वो अपना ईंटवा तो आ? अरे, ईंटवा अपने यहाँ, लेकिन कइ ले हैं उन्हन आपन। रोज 100-200 किलोमीटर मलवा निकलत रहा है, वो चुरा चुरा करे हैं उन्हन। अच्छा। गाड़ी ला घूमत था सारे। कार्रवाई करा मालिक उनके ऊपर, ना फिर लाखों के माल चला जाए। लगावा फोन, पुलिस लगे फोन लगावा। दरोगा के लगे लगाई? हाँ, लगाओ दरोगा के लगे। साले, कैसे होए? हाँ दरोगा, हम मुंशी बोलते ही। भट्ठा पहुँच जल्दी। हाँ, हाँ, सरकार बुलाए हैं, जल्दी आओ। वन फोनवा ले ली। सरकार आवत है। आवत है, चला। राम राम मालिक। राम राम। फोन कर रहे हो? बैठा, लगावा उन्हन दोनों के लगा फोन तो। लगा दोनों मिला का? बैठा दरोगा साहब, बराबर बैठा। बुलाओ साहब का। कोनो बात कह लिया का? चोरी करता है ये। आवा सरकार बोला तो नहीं तो। नाहीं, कौनो काम नाहीं ना, आओ पगार बढ़ाई तो सबके। पगार बढ़ाई? कुछ ना बढ़ाई। तबे ही है, ना ही है ना। नहीं, ठीक है, बुलाए रहा। जानता दरोगा? हाँ, बताओ। दुई मिला मंगाए रहे, वैसे में चार जने का काम करत ही है। और ओमन से दुई मिला ऐसा कि उन्हन हमरे ईंटा जौन रिजेक्टेड रहत रहा, ओका सारे हमसे ज्यादा कइले हैं। अच्छा? हाँ, हमार ईंटवा कम पाई बा, उन्हन जौन ओको रखा रहा है, इकट्ठा करके सारे हमसे ज्यादा कइले हैं। इतना चोरी करता हूँ हमने? हाँ, उन्हन का लइया तो ठिकाने लगावा। कुछ करे का है का उनके साथ? हाँ, बस लइया, ओके बाद समझा जौन करे के बा तोका। चला, ठीक है, बताया। हाँ, आवे दा, वहाँ बता। का मुंशी? सरकार से मिला तू, सरकार से? अरे सरकार छोड़ा, तू पेमेंट बढ़ा कह रहा है कि ना? अरे सरकार है पेमेंट बढ़ाई है, थोड़ा पेमेंट बढ़ाओ यार। अरे मालिक, प्रणाम। यहाँ तोरन दोनों मिला। कावा करत होती तोरन के देखात बिया। का मालिक? देख का भाई। तू अपने वाला है। आयो रे माँ। नहीं, दोनों मिले बताए होंगे। एका बतावा का भाई होत बा? सरकार ईंटा आटे। इस बार जौन तोर सबके गलत काम रहा ना, ओकर पोल गिबे खुल। अब दरोगा तो सबसे निपटिए। इन्हीं दोनों जने हैं? हाँ, हाँ, नहीं है, लइए इनका तो। अच्छा मालिक, पकड़वा दिया, लेकिन ये बताता के हमसे का बताइस? के बताइस? जौन तो सबके साथ दो जने आए रहे और झगड़ुआ मगरुआ? हाँ। साला हमारे दोस्त गद्दारी ए, हमारे सामने ऐसा करबा? मालिक, कुछ लेके दे, कुछ ले दे के बात निपटाने वाले। कौन ले देख रे? वो सब हमरे सब आ। अरे मेहनत करे मालिक। अरे मेहनत करे, हम ही लूटबे। अरे मालिक, बहुत खटे बात जानता मालिक, पकड़वा देता। खटे उटे कुछ ना, इस बात रोकन का लइया। ये चार लाठी मारा बहन। साहब, कुछ ले दे के बात के ले, निपट लेवा जाए। जब तोहार मालिके ना साथ देबे, तो हम कौन साथ देबे? यस बात, दरोगा, इनका लइया पहले। लाई चलते भाई, चार लाठी मारब इनके दरोगा। मालिक, बचा ले मालिक। अरे मुंशी, तू काम पे ना भैया, मुंशी याद रखा।